बतावा ला, सोई के उठे है, झाड़ू पोछा करे, बर्तन माजे, गैस पोछे, कुल काम कई आए। और एक है हमरे ननद आइन, बिना जवन हवे लड़की 8-9 बजे उठत नाहीं सोई के जवन हवे। अब भाई बोल देइत है तो इनके महतरियो फक्का निकल जात है। अरे हमरे बिटिया कहत है, चढ़ाए नहीं कपारे, न एक दिन भोगी न चाहे का रही। आजकल के देखत है लड़की का का कांड करत है, फिर भी बुढ़िया का आँख खुलत नाहीं बाटे। और इनकर भाई कही, "तू घर एक बड़ सियान हो, बिट्टी के संभारे रहो, बिट्टी के संभारे।" अरे बिट्टी कब तक संभारे रही? जब हम यार तक कसक ही अब सही से रहे और उनकर महतारी कपारे चढ़ाए रही, तो का हमरे बस के बात का हम संभार लेबै जवन हो? अब बतावा, चाहे होती सबेरे आए के हाथ बटाई लेती, कुछ तो काम कर लेती, चूल्हा पोत लेती, हम बर्तन सर्तन माज लेती, लेकिन ना, कौनो काम जिन कहा ई लड़की, खाली सोवे चाहिए, बल भर सोवे, सोवा, हमहू न बोलब, जितना तू अत्याचार करत बनाई, उतना करा। दिमाग खराब करके रख देहे हैं। हमें का करे के बाटे? भोगही आपन ही। आज ही फिर नैहरे में चुरही सबके मूड़े कपारे। बताओ, चार ठे बर्तन चाप के धरे हैं, एका ना धोई सकी हैं। ई लड़की जौन हो रात के सोए 12 बजे खाना खात है, 12 बजे सोए, 12 बजे खाए, सबेरे 9 बजे उठे। अब भाई आज फिर बोलब, आज फिर एक आखर कहब, अगर बुरा में चिल्लानी ना, तो हम अपने भतारे के लगे फोन करी, कहा, "तार महतारी ऐसे ऐसे कपारे चढ़ाई नहीं आए, अपन समझा।" तो हे, बड़ा कहा थे तो है, तो हे बिट्टी हे, उठबो कि नहीं? का भा? उठा पहले, बताई का भा? सुना। उठबो? कहाँ उठी? उठ के चला काम करा, हाथे से, उठ के चला काम करा, हाथ बटावा कामे में। पसरा, हम बोलबे नहीं करब, जहन्नुम चली जा, ऊपर पड़ जा तू। हम ही एक जगह थे, एनकर दाव देखा चला माई सतावत है। एनकर हिम्मत कैसे भाई हमार नींद खराब करे के? अपने आप के बड़ा है करा थी ना, चला भाई माई शिकायत करे। आह देखा, एक खर्राटा लेत है, बिटिया खर्राटा लेत बाटे। माई बिटिया जना कामे धंधा कोनो कुछ मतलब है ना, ना वही खटाई पतो, चाहे मर जाए, चाहे जहन्नुम चली जाए। तो हे बूढ़ा, पसरी हो बिटिया का पसराए हो, ओका कम से कम उठा दे तो कुछ काम धाम कर लेती। का दे तू कहो, काम काम करत हउआ। हमार तोहर सब देख ना मूड खराब हो गवा बाटे। ई बतावा, हम तोहे इतना भल नहीं जानत रहे हैं, और तू आज हमें आइ के ऐसे काँव काँव कहत हो, पसरी हो, पसरी हो, है? तू हमार भल मनई जानत हो, हम भल मनई हबे करे। अपने बिटिया करता देखा, 12 बजे रात कहीं खात है, 12 बजे सोवत है, 9 बजे सवेरे उठत है। ई कौनो नियम है? कौनो घरे लड़की कैसन करत हिन? अरे लड़किया भाई हवे, तू काहे ना परेशान हउआ? लड़किया है ना, लड़के लड़के कपारे चढ़ाए ले, बिहान ना भोगू, नाक कटाई दे, तो कहे का रहू तू? जितना तू मन बढ़ करत हउ ना, खूब कई ले मन बढ़ाई। ऐसे तो दुल्हन बार बार ऐसे दिन का नाक कटाए, नाक कटाए, काहे नाक कटाए हमार? इतना हम रुपया पैसा देत, यही भतार हमार पर्वत कमाई कमाई देत, पूरा में पढ़ाई में लगाई देत है। हमरे बिटिया के अच्छे स्कूल में पढ़ाया बेटवा, अच्छे स्कूल में नाम लिखाई दे, फीस भरत है, लड़की कबो स्कूल जात है, वही मोबाइल रात भर टीपी, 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 टीपी चलावत है। कबो, कबो डांट लगाऊ, हाँ बिटिया, ई काम जिन कर, त ये भाई छोट है, मोबाइल जिन चलावा कर, वो मोबाइल चलावे वाली लड़की बा। मोबाइल के दे, हम तो देहे नहीं खरीद के, तो हाथ में आप बता दे उन्हें। त अपन हथवा के करा, तो ही का होता इतना, तू मोबाइलिया न्यूजवा दुनिया भरे का बाहर देखत हऊ, मनई तोहे राम पड़ोसे नाई बतौते। आजकल के डेट में लड़की कास का कह देत है, भियान का अगर कुछ हो जाए, कहाँ मुँह देखाबू, देखावे लाए रहबू, अरे बताओ। भैया, इतना चिल्ला जिन, तू मोबाइलिया उसे ले ले, हमार बिटिया मोबाइल ना चलाए तोहार। हाँ, तो देवाई दे, देवाई दे मोबाइल आज। बिटिया ने सिखा। माई रे, देख ले, सुबेरे सुबेरे सोब हराम कर दे है। सोब हराम कर दे, ये सोवे टाइम है। अब ये पर ना बोलबो कि सोवे टाइम है, बस सुनत हो बिटिया के बात, सुना। जब सुन ले तबे तो बोलब हम। हाँ, तो बोला, समझावा अपने बिटिया के। लागत ना एनकर मुँह में रहते बर्रा चला गया, चांग चांग करत है। तो ऐसे तो हम बोले क्या है? क्या करी, हमारे माई जुबान लड़ी है, क्या इनका छोड़ब का? अरे तो जबान तोहू लड़ा सब हमसे। ई बतावा, ई 10 बज के तोहार सोवे टाइम है? तू सो। अब जगावे के, कहते हट जा, हमें जगावे आई जाओ। एक हवाई काटत है, बतावा नाना दिया, जवन हवाई। काट ले तो सही रहा। अरे हम्मा काहे लखत है, हम तो बुढ़ापा ही मार तो आ गई है। तब और बुढ़ाई गए, सर। अरे मोरी बपाई रे, ये बका पका बोलत है, बुढ़ाई गए। अरे हम तो कहे उहे खराब बा, ओसे ज्यादा खराब तू निकल गए। ला जाबे तोहार कइ ले, कइ ले है अपने बस में ना, कइ ली। तो हमें अपने बस में का करे, का मोहनी पढ़े बा का? हाँ, पढ़े हवे, कल टोना मंतर छू मार देंगे। जवाब सवाल ला, ये तू देखे चतुर करवा के, तू ला सुना जवाब सवाल। इनकर आदत अब हाँ, इतना बढ़िया बा। इतना बड़े बड़े भैंसी देहिया नाखून रखे, मार दिन लग गए। हमरा की मार दे, मारे गुस्सा के चल लाई पड़े। मतलब कि अब नंदे भौजाई ना, एक फोन करे, चली जा का भैया के लगे तोहरे? हम जा भैया लगे। तू का लेवे जाबू है? अपने भैया लगे ना रह सकी? नहीं। हम रहब। हम फोन करके आई हूँ, कल ये दे। मेहरा थोड़ी ना रहत यही मोह जबरी, यही जबरी, जहाँ भी यहाँ जाबू ना, जब देवरान जेठान चट रही ना, तोहरे इज्जत उतार ले ही तो। अरे, दुल्हन अब हाँ। जैसे दुल्हन शांता ही है 10 साल से, शांता ही है दुल्हन, जब ना तू कपारे चढ़े लू, बाजत ही है। हाँ, बाजत तो बाटी नहीं, तो आज बच्ची आई है, तब इनका बाजब निकल जाए। बच्ची आई ही ने, इनका काम लगावा, सबेरे हमरे संगे एक बेला खाना बनवाइए, एक बेला हम बनाई, बर्तन एक टाइम ये माजे, एक टाइम हम माजे। बनाई तब जहर खाई मर जा। क्या करे? कटर, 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 नहीं, कटर। और चढ़ावा, और कपारे चढ़ावा। हाँ, एकर मन ज्यादा बढ़ता। तोहर मन बियाह बना। तू एक दिन के टाइम दे ना, सुधार दे। अपने गैया कैले। तोहरे ना कह हो जाए ना, तो हमें रोटियो ना मिले के। तब तू बने तू। हम बनाओ, हम बनाओ। अरे भौजी बचा। हम बनाओ। भौजी ना बचाई, हम जान बचाई। अरे बाबा, तू खाना खाए, तोहे खियाई, तोहे माई। अरे, अरे माई, हम खात रहे, हम बने खियाओ। अरे नहीं। कपर, कपर हमसे बोले आई हूँ मैं। बताओ, ओसे लड़त हूँ, हमसे लड़त हूँ मैं। जब से ई कुकुरिया आई ना, तब ऐसे हम लात खात है। ए, अरे कुकुरिया जिन का तू बिटिया भला। मार दे इस मोहिनी मंत्र। मोहिनी मंत्र मारे से? ओकर चलते हमरे ऊपर हाथ उठाए दो। कपर, कपर बोलबू तो लात ना खाबू। लात खाबू। एक डंडवा लिया दे रे। त हम तुहू के ना छोड़ब। तो हमें कहाँ छोड़बे कि ऊ है? जब भौजाई के ना सेटे का मुक्का मार दे, तू का हो? कबर कबर दिन बोला, हम गटई दबा के मार के खल के तोड़ देबे तोहार। नहीं, काकरो पैदा करे रहू तब। पैदा किया तो हम अपन खाए बदे कान। तब? जा यहाँ से उठ के जो खिलाता ही। अब आज कुछ कह दी तो बताओ, ना घूमे तो बताओ, समझा? मोबाइलियो देख के पेट नाई भरत, बतावा। उहाँ घरे में रहे, अब तो रोज खाना खा लेत रहे। बुढ़िया लाते मारता और एक मिली आई बाटे, उ दाँते काटता। किधर जाई अब हम? कुछ का करे ना, जब भूख लगी, रात मत खात पड़े। पैदा कर रहे हैं, ऐसे ऐसे नहीं देते। हमारा भैया चुप हो जा, चुप हो जा। अब चला लतवा के सब मारत हैं। आवा, आज, लेकिन हम का कोनो में भूख लगी बा। हाँ, ई आइडिया बा। भौजी हमार हम बकलोल, ओहे तनी बहकाई के खाए पी ले। तनी बहकाओ, खाए पी के ओकरे बाद एक आध थरिया खाना छुपाई दे। ओकरे बाद कह दे, "भौजी जा भाड़ में।" और कहने का समझत ही, सबके ननद के दइया थोड़ी न है। इनकर पता लागे, चाप लेही तब जवन ए भौजी, खाना दे दे। अब तोहे खाना ना मिले, तोहार बड़ा इज्जत किया, तू निकरा ये से एक दो तीन हुआ, जाटा। जाहू तोहार माई बनाई ही, तोहे खियाई ही। हमरे माई के ऊपर जिले चढ़ी। अबे कपर कपर लड़बो नहीं, बस ऐसे मारो तार मुँह नहीं फाड़, चली जाओ ये से। एक दिन का तनी छेद हो गया मुँह में, तो पकड़, पकड़, पकड़। तू जाबू कि ना जाबू ये से? तो का करी थरिये वाला के? जा अपने माई से मांगा, जा रोड पे भीख मांग के खा, तोहार ऐसे कर सब बा। जब 10 ठो आओ ना, तो उन्हन के थरिया ले ले, भेज दो, थरिया ले ले, हमरे भैया के राशन बचे। अरे चल, जब तोरे के नहीं होई, तब तो हम भेज देब ना। जाबू कि ना जाबू यहाँ से? अब कह दे हमारे पी ले। बक, बक। तोहे बिना घरे में कुछ नहीं ले जा। अगर तोहरे भूख लगे, प्यास लगे, पानी ले के पी ले। खाना बना के खा। अबे, अब तो हमार भैया बे कहतन, कुल जमीन तोहरे नाम होए, या ही चोचला चलावे। तू जाबू कि ना जाबू यहाँ से? चुटकियों में अपने भैया के बहकाओ। इहे तो माई बिटिया कह के भरेन दे है। हाँ, तू हमरे माई से भर दू। ये माई बिटिया भरेन दे है। ना माई सास खाना मंगवा, हमार नाम अंशिका ना। जा, जा, अंशिका ना है तो अगर दे दू ना, से मार थरियो के मुँह दोनों हुई है। हाँ। इनके दहिजरू नाती कहत रहे, जवन हो गए बड़े स्कूल में जिन ले जाए, इन बढ़िया पढ़ाई करे, ओके, बढ़िया स्कूल में पढ़ाई, ला बढ़िया, बढ़िया काम करता, तास एक नाक न कटाई दे, कहे का रही हम। आए ना, हमार एको बात ना सुनते रहे ना, जौन माई बिटिया भर देती न, वही करत हैं दहिजरू नाती। करा, अब हमें खाना देबे नहीं, अब आ जाइए, गई महतारी के लगे फेर ओरहन लेके ना, जान, लेकिन तब तक ये महतारी के लगे दौड़त ही, दौड़त जितना दौड़े खो। गइन माई लगे जा, बताए दो अपने माई साथ, तहर माई यहाँ, तोहरे माइयो को हम बताई करेंगे। कौने चक्कर में है ये? भैया। ना तो बेचारी खाना खाए से नाहीं खाए। ए माई, खाना देवा दे भौजी से। का दे, कटर कटर गाला खूब चला है। खाना का देवाई दे, अबे खा ले फिर से। अबे तक खुदे नहीं खाए हैं। कत्ता बड़ा फट गया है, कहथिन जो रोड पे मांग के खे। तो जा मांग के खा। तबे नकिया नहीं कटाया ना, तब तो पूरा नकिया कट जाए, कोरिस बराबर हो जाए पूरा मुंह ना। हमार बराबर होए। तोहार कटे, तू कटाबो, तोहार कटे, हमार थोड़ कटे है। बेइज्जती तोहार होए, पैदा तू करे हो। हमार बेइज्जती ना होए, ऐसा कचर कचर बोलबो, तू खाना में हमारे नाहीं दे, बस तोहार कहाँ दे? तू मंगवाओ ना, ना तो इन्हें दोनों जने मिलकर तबला बजाए दो ना, खुदे देंगे। अच्छा, हम बुढ़ाई जाओ का तबला बजावे जा। हम तो खुद नहीं खाए। जा ओकर गोड़ धरा, ताकि आदमी गलती ना होई कबो। हाँ, मामूली इंसान के गोड़ ना धरे, आज तक कहाँ गोड़ ना धरे, वो कौन खेती मुरई पे गोड़ धरा? तब जा बिटिया मांगा खा। तू कह दू जाए? हाँ, जा मांगा खा। एकदम को गोड़ धरबू, जाकर गोड़ भाई लोग गलती माफ कर दे। अरे, हम करे, वो हमरे गोड़ धोना ना है, जाए इनको गोड़ धरी। अरे, हमारे घर के लक्ष्मी है, पतो है। लक्ष्मी नहीं, कुलच्छनी है। जैसे तू कुलच्छनी बनी हो। अबे कहाँ कुलच्छनी बनी? जब बन जा, जौन दिन बन जाब ना, उस दिन सबके घोटवे चापब। हाँ, जो बात। ए भौजी, माई बुलावत है। का चिल्लाने से ओका सुन ले का? जितना मोट हो ना, 2 दिन ना खाऊ तबे चली। हम पतली खाई माई। ए, तू वो जा भैंसी के गोबर खेवला मोट हो जाए। ए भौजी! मैं लगा चोकर लगी है, हमार नींद खराब कर दो तो। और से बतावा, ना खाऊ ना तब तुम मोट हो। अब 2 दिन ना खाऊ तो हमरे कितना होबू ना। अब बिटिया जियत रहे, अब तू सबका कर। ए, उठा पर है बिटिया हमार। हमार पतोह जियत रहे, हमार बेटवा जियत रहे हैं। पतोह आग लग जाता है। तो उठा थरिया लेके जो। जा, जा, यहीं बैठा। तो के देखे थरियो दे दिए, हमें तो फोन आए दिए भाई। ना तो खाना बनाए, सुनाए बनाए। तार ऐसे कर, जा बूढ़ा, तार ऐसे करते हुए हम तो थरियो पाए, तू का पाओ? हम का पाए? तू तो चिल्लर भर थरियो ना पाए, ना पनिया पाओ। ए, कुकुरी के ना इधर बैठी रही, बैठ लेके। हम जात है घर। अब वही बैठ के ठंडा पीटा, जा, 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 हो जा। हाँ, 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 इसी से पी। ए बूढ़ा, अपना नीला बुआ हम कहाँ से पाओ? जा भीख मांगा, जा गली गली। ऐसे पीटा बूढ़ा, तहार नाक न पूरा बराबर करा दे, मत बताओ। गटाई गटाई दबा दे, मत जा बच्चा तुम्हें। बिल्कुल, बिल्कुल का कह जाता। ए, ठोकरी, ऐसे खपा खपा बोला है। हाँ, हमें भूख लगी, खाना कहाँ से खाई? लड़की मारे में एकदम जिया हराम कइ दे, हमार तो एकदम कहत ही हालत खराब हो गई। हे दुल्हन। अब तू का आउ दुल्हन लगे, का कहत हऊ? उठा बैठा ना, मैं खाना नहीं बनाऊ का? उठा बैठा ना, जा बिटिया से दबवाई ले। आई बेटवा बिटिया मनई यही बिन पैदा करत है ना, दुखे सुखे रहा के गोड़ हाथ दबाई दे, जा दबवाई ले बिटिया से। अरे जौन कहा से सुना, चिल्ला जिन। का है? खाना बनाओ। अब यहाँ आई बने है। अरे यार, हमरे भूख लाग बाटे इधर। तोहरे भूख लाग बा, चला हम परेठा चाय बने है, ली लिया। और लेकिन तोहरे बिटिया बिन हम ना आई बने है। अच्छा दुल्हन, तू ऐसे किच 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 लगाबो तो कैसे सुधरे? सुधारा, जैसे कपड़वा चढ़ाए हो वैसे सुधारा, हम का करी? हाँ, तो ऐसे खाना का दे दे, खाना दे दे, खा ले। हम उन्हें खाना न देब अम्मा, तोहे नीक लागे चाहे नेवल लागे, कौनो कीमत ये लड़की खाना न देब। अरे तू कुछ बतियो सुने, तू ऐसे बिगड़ी हो तो का तोहार माई बाप तो निकाल देते घर में से? हमार माई बाप हमें बिगड़ही न दिहे, काहे बिगड़ी? तोहरे से दुनिया है ना। अरे बिट्टी है जा, है जा, बिट्टी गिलास पानी, अरे हमार बिट्टी पानी दे ला यार, कपारे चढ़ी ना, हमसे तो हौस लड़ा था। सब साथ है ना, खाना दे दे, माँ से ही है, लड़ाई दे ना, धीरे धीरे सुधर जाए। सुधर जाए। खाना और कब में सुधरी है? नहीं, सुधर जाए। देख। अब एक झपट्टा बाज के गई ना, ऊपर सुधरी है। अरे, एक आदमी जब पिताजी करे रहे, तब भाई खाते, तब सुधर जाइए। देखा, डर भाई ना आई ना, जब भाई ओकरे ऐसे लड़की डर कबो होबो न करे। अब भाई ना आई बात तो बाद में का होए? हो जाए, जाए। अब तो ओकर खाना दे दे। हम दे न दे, अब बहुत दिहे, जाके अपन निकाल ले जाए भरई। और भरई और कह दे, एक टाइम खाना वो बनवे, एक टाइम हम बनाई। और नहीं तो भैया हम बोलाई अपन भाई बात करी, जब नहीं ले, ये अपन बिटिया लेके रहा। हम ई किचवा किचाई में न रहब हम। ए अंशिका, अंशिका हो। ई बोलावा फिर, कपारे चुरैबी है। का चिल्लात हो? आवाज नीचे करके बोलो। वो खाना न दे है। ऊपर आवत हो, ये तबियत बोली कि नीचे से बोली है? जा खाना ले खाई ले, और मार धोई के धई दो, संझा का बोले? हम खाना ले खा? हाँ। भौजी नहीं है ना? वो न दे जाए, वो गुस्सान बा। गुस्सा नहीं तो ठंडा कर ले तनी मोने पानी डाल के। अपने डाल ले, ठंडा जा। सुन लू बोली? गुस्सा में तू हो हम। बोली सुन लू कि नहीं सुनू? देख ले माई, इनका मुँह ज्यादा खुलिया बा। हम जौन कहे का करबू नहीं? हम घरे में ताला मार दे, अम्मा कहा थे, अब हम ताला मार ए माई, इनकर अब बस हुकुम चले लगे, जो ताला मार देंगे। क्या जो यहाँ तोड़ ओड़ के बुलाए, जो तो लेके खाना खाई ले। ले भौजी, खाना निकाल, थाली उली धोए के खाना। दे ही भौजी बैठी रहा, भौजी इतना बड़े चलना खुले मारे पचक जाए। अब तू खानो ना पाबू अंत में, अब भगा उठबू तू यहाँ से। का? जब हाँ लावा मारे ना तो हाँ, कपट कपट काहे बोला? कहाँ पे छोड़ दे? भौजी बचावा, भौजी, भौजी, भौजी बचावा, भौजी बचावा। हट, चल, चल, हमरे लगे से। भौजी को हम बहुत बचाएंगे। तो भौजी का समझत है? यहाँ बैठ। भौजी बचावा। जा, जा, माँ, रह दे। काहे जाए दे? रोवत आई। तोहे तो हम अपने बिटिया जैसे समझत रहे, तू ऐसे कांड कर देते आओ ना, एकदम सबका मन नहीं, अकेला रही, हम सोचे अकेला बाटे इधर, अब भाई बापे का अब ना सुधार पाबू, अम्मा, अब जिन बोला, अब ना सुधार पाबू। जब सुधारे समय रहा ना सुधार, तो अब ना सुधार पाबू। अब गलती करा, अब दोबारा गलती करबू? करबू दोबारा गलती? मौका मिले करिन दे। वैसे भौजी सही है, काफी माफी मांगी, खाए पाऊ मोटा गया। जा गरम चाय पराठा बनाई खाई ले। उठा। भौजी निकलबू ना? अब खाए के जितना बारे बर्तन बा कुल माज धोइया। जा। इतने से खाबा, इतना बड़ा बर्तन, कौनो बात ना आएगा। हम जाते अब सुधार के रखो। जा। सुधरी तब तो सुधारम। भौजी हो। जब बिटिया हाथे से निकल गई तो हमें भौजी, सुधार के रखो। एमे खाई ले भी मार दिन ना। हाँ जा, जा चापा। भला कम से कम अपन खाई थरिया धोवे सीख ले तो। हमहू सब छोट छोट लड़की रहे, लेकिन ऐसा कबो महतारी बाप से गाला ना चला जितना ये चलावत ही हैं। आजकल के भाई इहे लड़किन के मन बढ़ई है, जब छूट छोड़ देबा त का करी? लड़की कौनो काम करी, ओकर डटबा न फटकारबा न त का करी? लड़की कपारे चढ़ के नचबे करी, चाहे माई हो, चाहे बाप हो, चाहे भाई हो, भौजाई हो। जब भी लड़की अगर घरे में ओकर शासन लगा के रखा, जैसे हम सब शासन में रही है, लेकिन एक लड़की कौन शासन बा? लेकिन हई त हमरे लड़की, हमरे ननद हई, अब समझाई के रखई न पड़े, नहीं त हम अब धीरे धीरे इन्हें समझाई, डांटे फटकारे से सुधरी ना, जितना हम आराम से समझाई, हमार बात समझ लेही बल्कि, लेकिन डांटे फटकारे लड़की सुधरे वाली नहीं है। चली देखी, खाए नहीं, कहीं मार बोली, धीरे धीरे कुछ सिखाई नहीं।